हाँ भाई। ठीक है बा, रुक जा। तुरंत ना आया है। नहीं यार, बढ़िया, अरे यार, बढ़िया गाना गाए हैं। ये कैसे तो बहुत है, ठोक बेटो, तई यूं कैसे बढ़िया से। हाँ, बस, बस, सही है। अब चाहे जे आए, का उचारे नहीं दे का है। उचारिहैं तो कुल्हरिया के थमने लीन है। हाँ, बस, ऐसे तैयार रह। काट के मूंद देब ही। हाँ, अब वो हाँ, बेटवा। पट्टीदार सुना पहले। हाँ। गोली चलाऊ, रोक्या ना। पट्टीदार का आज गांड़ में गोली मारब। चलते हैं बेटवा, एकल है, तुरंत जहाँ अपन बा, हम बताते, हमरे जितबे, जहाँ तक बा, ओका हम बताए देते, गाड़ द्या। आज गले। हाँ। पट्टीदार आपन सोचे देखे है, कब्जा करता है। हाँ, मौका देख के गोली चलाया। ठीक है, नहीं सरकार भाई जानता बहुत गड़बड़ी है। गड़बड़ ये। हाँ। ठीक है, अगर न माने, हाँ। तुरंत गांड़ में गोली मारता हूँ, मारे बिलंग। चला ठीक है, चला। इनकरी ऐसी कैसी हमरे यार बताओ यार, अपने जमीन पे कब्जा कर लिए, कल का परिवार हो, जमीन में रह के। ऐसा न हो दे, जियत रही अपने देखा यार, देखा, गाड़ देना बाबू कहे तो का गाड़ा तहाँ है। सुना, इनकी ऐसी तैसी, एका एहपे गाड़ा। ना बेटवा, हमरे रहते हुए एका जानकारी के अलावा देखा, ई खंभा सीधा अपन ई सीधा हियां तक बा, ई सरवा हुआं फर्जी गाड़ लेहे बा। तो अपन ऐसा करे का, तू यहाँ बाढ़ जब असलहवा यहाँ पैसवा निकल है, का कितना भी ना लाए। बस यही सोझे गाड़े का है, ऐसा सीधा पेल दे बताई। हम रही। राइफलिया ठोक का, ठोक दे, ठोक दे, ठोक दे, ठोक दे। देखा थमत गया है। हाँ, थमे हो। धसा दिया, धसा दिया है। तो गिरे न पावे, ऐसे देखा ठोक। आज अपने खेतों में एक हाथ बांध के। वो दिन के पगलवा दे हैं, हाँ, सारे इनके साथ। कसो है? ए, हट। ई का करता है? का भाई? ई का बा? रुक जा। रुक जा। मार दे। का बा? ये खंभा उम्बा ना गड़ी। ए बुढ़ऊ। होश में रहा, बताए देते हैं। सुना पहले। मार, मार, हम भूल गया। लेखपाल का हम फोन कर। मार दे भाई बंदूकिया। मार दे, दुनिया से कब से छितराई। रुक जा, रुक जा, रुक जा। झगड़ा ना कर तनिको देर, रुका 2 मिनट के अंदर भाई लेखपाल केकर लगाओ था यार। हेलो, हाँ लेखपाल साहब, अरे कहा था तई चला उता हमार पट्टीदार बतावा, 3 बिस्सा जमीन हमार जबरदस्ती कब्जा कर, झगड़ा ना करा कह दे ना। बुलावा लेखपाल का। ले फोन अरे लगाई। बाबू, बुलावा। फालतू बोला था। कहा था गाड़ी में गोली मारी सीधा। ठीक है साहब, आवा। ए ब्रो, एका समझाए ला, नहीं भूल जाए कि पट्टीदार है। ए बे, छोड़ यह बात, तै बहुत उकर ना, ना, दू दू लौंडा है, बाबू। दू दू लड़कियां हैं। देखा था भाई, पेल इन देब ही से। बाबू, बाबू, ए भाई। बाबू, दबा, दबा, बाबू, ए भाई, ए भाई, ए। रुक जा यार, ए, ले आवत है, लेखपाल ना, लेखपाल आवत है, जोन हो देख ले, हाँ, दोबारा हो। छोड़ा यार, बाबू। ना, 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 मारो ना, आज मारो। कहानी खत्म कर दी, कहा था। मारा ना यार भाई, सरकार जानता है, बहुत गड़बड़ चलती है। आवत है लेखपाल, बताए, बताए। आवा जा। देखी कौन अगर लेखपाल आवत है। खान त अपने मुन्ना दाबे ना दिखाई। अच्छा। कौन आवत है ले? बैगन। अच्छा। हेलो। हाँ, हाँ, बोला। अच्छा, अच्छा। मार कैले हैं? ए, के का मार कैले? हाँ, अच्छा, जमीनिया नापे का है। बस तुरंते आइ गए हो। अरे यार, हमसी एरिया टॉप लेखपाल है यार। कहाँ, हाँ बे? या बाटे। आवत है। चला। देखा कस्टमर I गयो नहीं, कहाँ बाटे? या बाटे। चला। हाँ, हाँ, तो बगला चला। हाँ, चला ननकउआ, कहाँ हो बे? या बाटे। हम काला घोड़ा के बाटे में दोनों चला। अरे ऐसा है। इतना नान के यहाँ सैलरी लेबे, बोझे न रही है। चला ए, ए, की कहाँ गड्ढा गड्ढी चलता है? बाय। बाय। अरे अच्छा, अरे सही से बतावा, ऐसे कहूँ गड्ढा गुड्ढी नरखोही में चला जाब। अब अपना चला, अच्छा दाई। हाँ, अपना अंटा बैठा है। चल बे अंटा। हाँ, चलते ही। दाई। यार, कहाँ गए? अरे, आ गए ना यार, देखा भाई, भाई। अरे यार, इतना खंभा गाड़ दिए यहाँ। बाहर मनइया का, बाहर मनइया का ही। अरे यार, ये पलवा आटा अनहरा। अच्छा, ये नहीं फोनवा करे रहे, बुलाउबे। अनहरे सने लेखपाल बुला ले बा, रुका। बुलाउबे, आवत है, आवत है, आवत है। ई घामे में खड़ा करवाए हा। भागत हा। ये हियाँ फैसला करे के हुआँ भागत आवा। अरे, फैसला करा। पहले नंबर सही से लोकेशन भेजा करा यार। तोको दिखाबो करत का? हमरे असिस्टेंट के दिखात, हमका नहीं दिखात। तोका दिखा ना बताए ना पावता। तोरे असिस्टेंट मारे हैं खिलाफ। फैसला हमरे खिलाफ होइक चाही, जान ले। अरे यार, लेखपाल साहब भड़कावत हाँ, ऐसा कुछ नहीं बा, ठीक है। हमार देखा, लेखपाल साहब पहले समझा, हमार देखा है भैया, हमार हियाँ जमीन है, हियाँ हमार बा, का कहती खंभा गाड़े चाहिए इस वजह से, ठीक है, ये लोग जबरदस्ती गाड़ ले। सुना तो है, ठीक है, तोका पूरी मिल जाए, इनका जाए दे। चलो ठीक है। लेखपाल साहब, मुर्गो ना खाबे संझवा की? अरे यार, जीभ बहुत नीक लागत मुर्गा। दरुइया हुआ है। अरे ठीक है। तो फैसला के कैसे होई? हम सब जरूर मंगाइल है, काहे बिना आजकल तेज बहुत ज्यादा रहा। अब आई है लेखपाल ना देखा, फिर मूड खराब करबे तो, समझा कि नहीं? एक बार तू निकाला है, देखा था, सलाहवा चाम दे बोलिया तो। एक बार नपाए के आया, हियाँ गड़वाया, अब आज फिर नेतागिरी पेलत है। सुना पहले, हमका पैसा चाही, जे ज्यादा दे दे, उही पर फैसला हो जाए। और ज्यादा बोलबे, रुक जाए। ला बे, डायरी ला बे, कहाँ गए? पन्नो कौन खोली बे? कहो छोटू। अरे यार। ये छोटू। ज्यादा निकल गया आवाज। बहुत कुछ खर्चे वर्चे दे। चल भाग, हाँ, भाग, भाग, ला, ला। ए, पूरा खेत हमार। ए, ए, रुक जा। बाबू पकड़ा था। अरे बाबू का करिए, ए, तोहरे यार, बाबू झगड़ा करता है तू यहाँ। ए, मार ना करा, मार ना करा। ए, मार के। बस करे, बस करे। तेरी बहन को। अरे, अरे, अरे यार। तेरी बहन की। हट जा बाबू। अरे यार, झगड़ा जी करा यार, रकबा मिल गया। बहुत जल्दी। अरे छोटुआ, यही डर ये मायना में, अब साले सब हमारा कब्जा हो जाए। लग जाने एक पाल का। चला बाबू। हाँ, चल बेटवा। चला यार तू। यो हमार पैसो ना दे। खत्म।